बेटी आन लइ जाती हैं, करवा करी जाइत है नैहरिया मा। अच्छा ठीक है बिटिया, अब पहिलवा से नहीं बताए, नहीं दो चार दिन पहिलवा से ना आने पठाई देइत, आजै करवा आई, अब तो आने का कहा थी। चलो अबे बनवारी भैया तोहरे पठाई थे। अरे दादा दादा, जानो नंदरानी होरी होती ही का? अब बतावा भला, बरते भूखे नहीं आज कामो ज्यादा है, अब घर भरिन का बनाई खवाई दई, हम पंचे बरती है ना, तीनी देवरानी जेठानी, अब वो पंचे ही है, तो बड़ा वो होइ जाई, बड़ा दिक्कत पड़ जात है, बहुत परेशान तो करती सब जनी, आइटम पाइटम बनवती ही। ए अम्मा पठाई दिस, ए अम्मा, थोड़ा कह दिस भौजी उनसे कि दाल वाल ज्यादा फुलाई दिया है, कहेस कि हमार दुई बहिनिन के चार चार ठे लड़िका रही, हम दोनों बहिनी अउबे चंपा चमेली। जौन है कि तोरे दमादो होइ सकत आइ जाए हुए करवा वरवा पुजावे आए। फरा वरा थोड़ा ज्यादा बढ़ती बनवाई लीस, बासी फरा खाबे जौन है कि फ्राई करवाए के चाह के साथ है। तो भौजी से कह दिस एक बटुआ दाल वाल फुलाई दिया है। हाँ, हाँ, काहे नहीं बिटिया, हमार बिटिया दमाद अइहैं, लड़िका बच्चा नाती पूता अइहैं तो खइहैं पीहैं ना, हैं? हाँ बिटिया होरी आओ। ठीक है अम्मा, पठाई दिही तू। हमका आने लइ जाती हैं भैया, तोहरे दमाद होर संझा तई आवे खोई हैं। चल बिटिया, फोन रखे था फिर। ए बड़की, उ का कहा थे, एक बटुआ दाल वाल फुलाई दिहिस तनिक ज्यादा, हाँ। बिटिया दमाद अइहैं, ये करवा चौथी मनइहैं चंपा चमेलिया होरी। आ उनके लड़िकवा अइहैं, तो दाल वाल तनिक ज्यादा फुलाई दिहिस, फरा ज्यादा लगी है। हे भगवान, नैहरे में को करवा चौथी करत है? आय? हाँ, चार चार ठे लड़िका बच्चा होई गए, नैहरे में करवा चौथी करे हैं। अपने अपने घरे नीक लागत है, अपने अपने दुआरे नीक लागत है। अब बतावा भला, नैहरे करवा चौथी करे हैं। हम पंचे बरते भूखे मइहाँ काव काव करी, आए के चुप्पे गच्चे से बैठ जइहाँ, आठ आठ ठे लड़िका लइके दुई जनी। ए, नहीं तो बरते भूखे मइहाँ फिर हमका पंचन का दिक्कत हुआ कि नहीं बुढ़ंचा? हे भगवान, करवा चौथ के दिन कौनो लड़ाई दंगा ना होए। आज करवा मैया का पूजा पाठ करे के सब बरते भूखी हैं, कौनो बवाल ना होए। हमार बिटिया दमाद अइहैं, अब तुमसे पंचन से परमिशन लइके, आय नानी होरी, बरते भूखे है तो का भवा? अरे फरे तो बढ़ती बनावे का, पूड़ी सब्जी जौन जौन बनावे का, तिनिक बढ़तीन तो बनावे का। तीन तीन जनी गया करतू है, आय अपने नंद नंदोइन का सेवा नहीं कर सकतू? उ तो सब बात ठीक है, लेकिन करवन मइहाँ केहू नैहरे नहीं आवत बूढ़ा, जो बताए रहे, हर त्योहारे मइहाँ नैहरे चल दिया है। अब बताओ भला, बरते भूखे हम तीनी जनी रहबई, काव काव करबई? उनके लड़िकन के फरमाइश नहीं पूरा हुआ तई, ना तो उनके फरमाइश पूरा हुए दुई जनिन के। अब बतावा भला, दाल पीसे के सिलौटी मइहाँ एक एक बटुआ दाल को पीसी? अउ का नहीं, तो हमरे तीन जन के मनसवा इतना है, इतना लंबा परिवार, फैमिली हवे। अब बतावा भला, उनके हम पंचे सेवा करी के अपने अपने मनसवन का पूजा पाठ करी, सेवा करी? अब मिक्सी विक्सी तो है ही नहीं ना, सिलौटी मइहाँ के दाल पीसी बटुआ भारी भारी के? तुम पंचे पीसिहो नानी होरी, कहवा आरती उतारे खातिन तुमका पंचन के ब्याह ब्याह के लावा गवा है? अरे अपने घर भरन के बनाए खवाए में इतना मुश्किल होई रहा, आज बरतिया भूखे मइहाँ ऐसा नहीं, हकर हकर जू होई अबई संझा तक का। अब दाल एक एक बटुआ फुलाई पीसे बैठी, हमसे ना सपारी, हम बताए दई थे। हमहू से ना सपारी, हम बताए दई थे। बनवाए बनवाए ले, अबे दाल फाली हम ना सिलौटी में पीसे बैठबे एक एक बटुआ। बनवाए डारिया, बड़की पीस लई दाली, बड़की दाल पीस लीस तोय। ठीक है सासू अम्मा, पीसे के परबई करी, जब दुई जनी ना करी हैं तो। हमार बिटिया दमाद होरी आए रहे, नानी होरी कौनो बवाल ना करे, हम बताए दई था बहिनन से, नहीं त्योहारे मइहाँ फिर आज बरते भूखे माँ डंडे उठी। ला खाना वाना बनाए के जल्दी लइके आओ दुआरे, हम खाए पी लई, अपन आराम करी, अपन तैयारी करत जा सब जनिया, जा ध्यान से दाल वाल फुलाई दिया जाए, संझा तई फरा वरा बनावे का। ठीक है सासू अम्मा। हे बड़कई जीजी, काहे खातिन तुम हामी कारी भर ली हो आई? अब बताई, एक एक बटुआ दाल पीसे बैठी हो कि अपन तैयारी करी हो करवा चौथ का पूजा पाठ का? अउ का नहीं तो हाँ ना कर तू, तुम जैसे हम दुई जनी मिनहा कर दी ना, वैसे तुम मिनहा कर दिए तू, पाई जा तू छुट्टी। देखा फिर बूढ़ा कहीं भी तो अपने बिटियन का बुला के बैठा होती हैं। अरे बहिनी होरी, यही तो हमसे हुआ तो नहीं, डायरेक्ट कैसे हम मिनहा कई दई? अब आए रही तो आवे दियो, का बताई, फिर पीसा जाई और का होई। अब बरते भूखे रही चाहे जैसा रही। अइहैं अबहिन देखेव, अबहिन जो कुछ दिया तो ले देख लिया है, हमरे पंचन के मनसवन कहिहैं गिपट टिपट तो देखेव कैसा बवाल फैलई है। एक तो ससुरिन के आदत हमका नहीं नीक लागत है, इनका कौनो चीज आँखिन देख लिए, इनका चाही तुरंत वह चीज अपने ससुरे उठाए ले जइहैं। घर लुटनी ननदिया है अपनी। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। सास मांगै हरवा, ननद मांगै लाकिट। सास मांगै हरवा, ननद मांगै लाकिट। ननद मांगै झुलनी, हाय दैया दैया। ननद मांगै झुलनी, हाय दैया दैया। ननद जौन बिचारी रुख सुख मिलत खाई पी लेती, जौन दिन दिन हुआ त पहिरी ओढ़ी लेती हैं, सत्ता मद्दा। कबो कुछ कहती नहीं ना हमारी बिटिया। बताए रही कानून कर रही, दाल वाल फुलाई दिया नहीं, बिहान होइ जाई, संझा तक का दाल फुलबो न करी। देखे बड़कई जिज्जी, मने कहती बुढ़ंचा जौन सुख रुख मिलत वह खाई लेती हैं। चला अच्छा तुम पंचे बैठत जा, जाई जाए हम दाल फुलाई दई जाए, नहीं तो पता चले संझक दाल न फूली तो बवाल होइ जाई। हे बहिनी होरी, हम आहिन चंपा, हम आहिन बहिनी होरी चमेली। अब का करी बहिनी होरी, जाई जाए करवा करे। लरिकवा का जनी कहाँ बहिनी होरी घूमे उमे चले गए, उन्हीं का नाई तो तैयारी सब बैग वैग पैक करे बैठी हैं ना। हाँ बहिनी, नैहरे मइहाँ बना बनावा खाए का मिलत है। हर त्योहार बहिनी नैहरे का हम छोड़ित नहीं एक्कौ, नैहरे में करित है। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ, पन्ना बाजपेयी बहिनी आए रहन, बहिनी होरी आए रहन। आप लोग से मुलाकात होइ जाई, इशिका शर्मा बहिनी, संध्या बहिनी, उनसे सबसे। हाँ, का करी बहिनी होरी, नैहरे के बड़ी याद आवत है। बस बनवारी भैया हमारे आइ जाए, बस हम चल रही। संझा कहिया मनई वनई हमारे पंचन के मनसवा गए कामे पइहाँ, तब संझा का जब अइहैं, तब हुआँ सीधा अपने अपने ससुरारी अइहैं। फिर उनका अच्छा लानी मुँह देख के, चाँद देख के पूजा पाठ कइ लिया भाई। अब बहिनी होरी चली जाए रहन अपन छुट्टी पाए हियाँ से, हियाँ होई त बहिनी होरी बड़ा भरम जाल पर जात, फरा वरा को दाल पीसे को बनावे, हुआँ अपन तीन तीन भौजाई हमारी हैं, बनाए बनाए खवाई हैं। दीदी रे, का आए? का जानी लरिकवा कहाँ ख्याल चली, बोलाई चला लरिकवा ने कहिया तब बनवारी भैया आइन जइहैं। चल बोला लाई चला, अच्छा। हमका जगाए चाभी दई गे, बलमा मोरे लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, सजना मोरे लखनऊ निखरी गे। सास मोरी पूछे हमका का कही गे, सास मोरी पूछे हमका का कही गे, सास मोरी पूछे हमका का कही गे। तोहका दुआरे रहै कहि गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। तोहका दुआरे रहै कहि गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। जेठनी मोरी पूछे हमका का कही गे, जेठनी मोरी पूछे हमका का कही गे, जेठनी मोरी पूछे हमका का कही गे। तोहका अलग रहै कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। तोहका अलग रहै कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। बड़कई जिज्जी, हमरे गुस्सा ही लागत है। अब बतावा भला, अबहिन कई घान फरा बनावे के रहि गे। ए नहीं तो ई चंपा चमेली होरिन के लरिका बच्चा न होती तो अतने मइहाँ हमार पंचन के घर भरिन के काम चल जात है। अब उनके लरिका बच्चा अबहिन का बहिन खइहैं, बासी तेवासी और फरमाइश कर दिहिन खाए का। का भौजी होरी अकर आस करतू नंदन का खवावे पियावे का? वारी भौजी होरी, अरे तोहरी नंदे होती ते त्योहार मइहाँ, 2 दिन का तो वही मइहाँ अकर आस होई जात है। का जानी अम्मा कहाँ चली गई है? नहीं हम पंचा भीतर में नहीं त अम्मा लगे दुआरे बैठी था। अरे मोरी मैया, नंदरानी आई गई, सुनी लिहिनी। बैठत जा बच्ची होरी, सासू अम्मा देखो, अबे अउती न होइहैं, कहूँ कहूँ के दुआरे बैठी होइहैं। टेंशन ना लिया भौजी, जौधी ले हमारी महतारी जिंदा है, जौधी ले चली आवत जाइत है नैहरे, जौ दिन दिन ना रह जाए, वही दिन रिश्ता खत्म नैहरे से। तब बताओ, बुढ़ंचा का मरे का जल्दी इंतजार करे के परी, जत्ती जल्दी बूढ़ा मरिहैं, वत्ती जल्दी तोहार पंचन का नैहर छूटी। हाँ? आई का है का तू बच्ची होरी? ए बड़कई जिज्जी, सही तो कहा था छोटकी। आवे दिया भाई, अम्मा का बताई था। आऊ का करे, उबे भाई तुम पंचे, ऐसी वैसी खाली हमारी पंचन की बातें सुन सुन के महतारी से चुगली लगावतू है, और का करे अउती है यहाँ? अब खाली फरमाइश पर फरमाइश करे अउतू है। अरे हमारी बिटिया चंपा चमेलिया होरी आई गई। हाँ अम्मा आए तो गए, लेकिन हमार पंचन का उपजा भौजाइन का बहुत खालत है, नीक नहीं लागत है। केहू कुछ कहा है का रे? अबहिन हमार बिटिया आई नहीं कि अबहिन भाषण सुनब शुरू कर दिया तुम पंचे नानी होरी। अम्मा केहू के हिम्मत थोड़े कहू कुछ कही दई। जौधी तुम जिंदा अम्मा, जौधी हम आई जाइत है, जौन दिन न रह जाइए वही दिन हमार नैहरे के रिश्ता खत्म। नानी होरी कुछ कही नुआ तो साफे बता, हमका तो बताई नहीं का। का आई छोटकी भौजी, मंझली भौजी, आई दू जनी कानूने करती कि अने हमका दाल पीसे के परा, फारा बनावे के परा, नहीं तो नहीं घान में होई जात है। यही क्या घुघुट्टाही का जबान में लगाम नहीं ना। हमारी बिटिया आई बताओ खाए का करास करत है। अब बोला भौजी होरी, बोला ना। बोला, बोला तो पहिया बहिन प्रसाद हमारी महतारी से। हाँ, नहीं तो नंदन का बड़ी सुनावे जानती है। ये अम्मा हम पंचे का कही तरह है ना, दीदी कहत रही कि चलबे तो अम्मा के साथे जौन है गाँव वाली दुकाने मा यहाँ जौन साड़ी बिकाती बनिवा कइन, लई दिया तू चल के। अब का है ना अम्मा, साड़ी धोती नईवा रहबे नहीं भाई, का लइके आई त यही फटही पुरानी रही, तो देवाई दिया तू तो यहाँ करवा चौथी मा पहिन लई त। हाँ तो का भवा बिटिया, चलो देवाई दई, चले साड़ी धोती, चलो। बुढ़ंचा हमका पंचन का पहिरे वाढ़े के का साड़ी न जुरिया के चलो तीनी पतवाहन का लाया आई नई साड़ी। वहाँ जौनी पुरानी धरानी धरी उठाई है वही पहिरब वाढ़ब। चल अम्मा चल, दियार होइहैं नई नई धोती लाया, चल हजार हजार रुपया वाली, वही पहिर लिया भाई। का करी हमारे पंचन के मनसवा लाइन के नहीं दिन, तोरे दमाद बड़े कंजूस अरी। हाँ अम्मा चल लाई दे चले। चल कौनो बात नहीं ना बे, महतारी तोरी जिंदा है। देख लिया बुढ़ंचा कहिया, हमका पंचन के झुटियन का ना पूछिन कि करवा चौथी आही तो ला भला साड़ी धोती लेवाई दई। चलो का करे को हई, बनाई लीन जाए फरा वरा, अपन तैयारी बनावा जाए, रंग वंग घोरा, अपन काटा कूटा जाए, जल्दी पंचे धोती साड़ी लेके आइन जइहैं, फिर अपन साथे पूजा पाठ करा जाए। देख लिया बेगो अंदर नहीं धरिन, भीतरे के अपन बेगे धर के चली जाए। अब आई गई, अब हमारे पंचन का सब जिम्मेदारी है। और लड़िकवन का बता, हमारे पंचन के माथे छाड़ के चली गई सब दुआरे। माई खाना खावे। आ गए हमारी पंचन के खोपाड़ी चाटे। अपनी अपनी महतारिन के साथे नहीं पाछे लागे लिहिन कि चले जाए। छाड़ी छाड़ी चली गई दुकाने। चलो बैठ के अब इनके पहले पूजा पाठ करो, सबके आरती उतारो। बैठा जा, अच्छा तुम पंचे सब जने बैठा जा, बे दई खाना, बैठो। का बड़काई जिज्जी कह दिया बाद में खइहैं, अब पूजा पाठ कहिया सामान बन रही कि बहने खाना दिए बैठ जाई हम। अब बहन छीछा ले अगर करिए बार बार बाहर बटोर करो लीपा पोता, अब बहन यही ठाई सब तैयारी बनावे करवन कर। का करे बच्ची लड़िका भूखे हैं, अपन खाए दियो का करे। अब जौन है कि लीप पोती डारा जाई फिर से का करे। अब लड़िका जौन है कि ऐसे कैसे जौन है कि अच्छा नहीं लागत ना। बैठ जा लड़िका बैठ जा सब जने, बे देखो दई थे खाना। महतारिन से कौनो मतलब नहीं ना, छाड़ छाड़ चली गई सब जनी, गुछल्ला उड़ाए रही। अब हम पंचे जिम्मेदारी लई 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 आठ आठ ठे लड़िका डार देती हैं हमारे पंचन के माथे। बैठ जा, अच्छा बैठ जा तुम सब जने, बे खाना परसी थे। ये माई का बनाया? तोहारी हाड़ गोड़ बनायन, और का बनायन? बैठा बे देखो दई था, सब्जी पूड़ी बनावा, खइहैं? नाई माई, हमका दाल भात खाए, हमका दाल भात नीक लागत है। लियो, अब दाल भात कहाँ से लावा जाए? आज त्योहारे में फारा बन रहे, पूड़ी बन रही, किचौरी बन रही, जौन सब्जी बन रही, तब दाल भात ही निका चाही। दाल भात हमहू खाबे, हमहू दाल भात खाबे माई, हमका सबका दाल भात ज्यादा नीक लागत है। ए माई, हमहू दाल भात खाबे, माठा हुआ तो माठा चुआई दिया वहीं तिनी का। बाबू और जौन है पूड़ी सब्जी बनावा, खाई लिया दाल भात, सुबेरे काली बन जाए। नाई, दाल भात खाबे। अब आई टकला हो, तोहार टकला फोड़ दिया भाई, ज्यादा नौटंकी झाड़ी है। तुम्हार महतारी हियाँ नहीं बताए दई थे, नहीं जौन बना चुप्पे लीलत जाओ। ए, अम्मा का आवे दिया बताऊबे, नानी का आवे दिया बताऊबे, कह दिया बे माई हमका मारे खाती रही। अरे दादा, दादा, ई लड़िकवा तो बड़ा नासी है वो। आज कहूँ बुढ़ंची से बताए दिन तो बुढ़ंची आज हमारी करवा चौथी में जगाई दई। ई का कही दी है छोटकी, बताई दिया है, इनका भरोसा नहीं ना। अच्छा चुपाए रहा, हम चुपाए रहा, देखा हम दाल भात बनाई थे, नानी से कुछ ना कहे, ठीक है? टकलावा तो अच्छी धमकी दई दी से, अब हमका बनावे का पारी। बना माई, जल्दी से बना दाल भात। आ दाल भात ना बनाइए तो हम नानी से बताई देब, हाँ। हे बड़काई जिज्जी, ला एक बटुइया मइहाँ, वही मइहाँ दाल, वही भात, यक्का मइहाँ छाड़ी दे खिचड़ी तरह बन जाए। वहाँ दे दीन जाए लड़िकवन का माठा डार डारी। आज एक परबे करी नहीं बताए दीन ना सासू अम्मा से, तो हमारी पंचन के खैर नहीं। जा हाली से बटुई लेके आ जा, वही दाल चाउर डारी के लाओ, जल्दी चढ़ाई फरा वरा उतारी वैसी। लड़िकवा बड़े आतारी का लीला है। बैठा बे, देखा माई लेके गई है भाई, आवती हैं दाल भात अब चुरा के देती हैं। ए माई, जब हम पंचे आवा करी ना, तो दाल भात जरूर बनावा करा। हमका पंचन के दाल भात नीक लागत है। जवनी तना इनके महतारी नौटंकी करती, वही तना लड़िकवा नौटंकी करा थी। हले बड़कई जिज्जी, यही कुकुर मइहाँ लायन है, यही दाल, यही भात, यही पानी, नून, ये सब डार के लायन, खिचड़ी, यही दू ठई सीटी लगाई दिया, यही जल्दी से कुकरे मइहाँ पाकी जाई। चलो ठीक है, अच्छा भवा कुकुर मइहाँ लाय आई, कुकुरे मइहाँ जल्दी पाकी जात है। आज लड़िकवा दिन मा तारे देखाए दीन हमका पंचन का। जवने बित के महतारी बाप वही बित के तो लड़िका। ये माई जल्दी बनावा, भूख लागी। अब बनाई तो रे टकलवा, बस कुकरे मइहाँ दुई सीटी लागी जाए, बस निकाल के तोइका खौलत खौलत दे दे, भारी ले। अभी गड़ा चूर बैठी रही लड़िकवा जब तक बन न जाई, नहीं कि जाए कि खेली खाली आवे जाए बाहरे। बढ़िया मनपसंद के साड़ी वाड़ी देवान के नहीं तुमका पंचन का, 2-2 हजार के देवाई दीना है। हाँ रे अम्मा, बढ़िया मनपसंद के, हम पंचे तो 1-1 हजार के कहना, लेकिन तो इतना मयात कि देख 2-2 हजार वाली देवाई दी है। ये अम्मा, देख यहाँ साड़ी धोती पहिर के संझक करवा चौथी पूजा करबे, देख तोरी पतवाह जरी बुताई है। हाँ रे अम्मा, बढ़िया करे नीकी नीकी धोती देवाई दी है, इसे नीकी तो भौजी लोग के पास आबे न करी है। चलो अच्छा चलो, बनाए चुनाए भई हुई है, चलो तुम पंचे तैयारी करा, चला भाई टेम लागी जौन है तैयार हुए मा। चला पुरान वाला ब्लाउज मैचिंग लगा लगाए पहिर ओढ़ लीन जाई, का करे। अच्छा चलिए हाली हाली देखी तो भला लड़िकवा छान छान चली गई रहे, देखो का करत होई है। चला सब काम होई गा, फरा वरा बनाए के धई लीन गवा, सब चीज होई गवा। हम पंचे तैयार होई गएन, बता भला इनके पंचन के अबे तक का साड़ी धोती नहीं आए गा। का करे के बड़कई जिज्जी, अउती न होइहैं, हमहू पंचे चली पूजा मइहाँ बैठी चले अपन तौधी कथा वथा करबे, उबे करिहैं सब जनी, जब आवे क होई। आउ का कहाँ लिया वना आई? दीदी रे, जब हमहू देखी तो वहाँ तो वहू देखा थी। वहाँ तो हम तोसे कहा जाइत रहन चंपिया। दीदी रे, हम पंचे 2-2 हजार का साड़ी लइके आवा है, हैं? इनके पंचन के साड़िन के आगे हमारी पंचन के साड़ी धोती सब फेल है। गाँवन मइहाँ इसे नीकी साड़ी नहीं मिलती, देख कतनी नीकी नीकी पहिरे हैं सब। वही तो कही तो बहिनीवा, हमका लागत बम्बई से लइके आए हैं भईवा। दीदी रे, हमार तो यही साड़ी पहिरे का मन करत, जउन भौजी लोग पहिरे हैं। मंझिलकेवा भौजी का देख कत्ती नीक लागत रसगुल्ला डिजाइन वाली साड़ी। छोटकइवा भौजी का नीक लागत देख नहीं ना, गुलाबी गुलाबी। आ हमका तो बड़कइवा भौजी का नीक लागत है। चला आई गई चंपा चमेली बच्ची होरी, जा तुम पंचे चिरैया रे काट लिया, जौनी साड़ी धोती लइ ले आई हुआ पहिरे वाढ़त जाओ। चली अपन कथा मइहाँ बैठा जाए सब जने। हाँ बच्ची होरी तैयार होई हो जा, चली पूजा पाठ अपन करी चले सब जने। जा बच्ची तैयार होई जा, दे तोरे भौजइवा लोग तैयार होई गई, जा तोहू पंचे साड़ी धोती जौन नीकी नीकी लाई नई नई पहिरे ओढ़ा जाए। अम्मा रे एक बात कहवइया रहे ना, अब का चाही? सब कुछ तो ले आई, सिंगार का सामान ले आई, साड़ी धोती ले आई, का चाही? अम्मा रे, हमका पंचन का ई साड़ी धोती ना चाहिए, जौनी लइके आन है। ई साड़ी धोती दइ दिए भौजिन कइहाँ, जौन भौजी लोग पहिरे वही साड़ी धोती हमका चाहिए, वही पहिर के हम पूजा पाठ करबै। हमका भौजी लोगन के साड़ी नीकी लगती है। अरे दादा, दादा, ई का है कहती बच्ची होरी? अम्मा रे, हमका यही धोती चाहिए, जौन भौजी लोग पहिरे हैं। कह दिया हमारी धोती ले लिए, अपनी धोती दे दिए, बदली बदला कर लिए। हमका पंचन का यही धोती साड़ी पसंद है। 2-2 हजार की साड़ी लइके आई हुई, नहीं तुमका पसंद आई? अम्मा रे, इनके कलर डिजाइन ज्यादा नीकी लागत भौजी वालेन की। अम्मा देवाए दे जल्दी से। हे भौजी लोग, ई लिया साड़ी धोती पहिरे ओढ़ा जाई वाली है, बदले के हमका पंचन का जौनी पहिरे ओढ़े वही दिया उतारी के। ई कैसे होई सकत? हम पंचे तैयारी बना नीकी नीकी साड़ी बम्बई से लइके आए हैं, हमरे पंचन के मनसावा, तो हम दइ दियाबे तुमका? लइ ले आई 2-2 हजार वाली साड़ी तो पहिरतू ओढ़तू नहीं ना। हमहू ना दियाबे, हमार कलुआ के बाप बम्बई से लइके आवे तनी नीकी साड़ी हमई खातिन, तउन हम दइ दियाबे। अम्मा रे देख ले, तोरी पतोह नहीं सुनती देती हैं, त्योहार करे आए नहीं बता साड़ी नहीं दइ सकती हैं अपनी। औ का अम्मा खिल्लावा तो तोरे बेटा भाई। हमार बेटवा लइके आए नानी होरी इतनी महंग महंग साड़ी बम्बई से, पहिर पहिर ओढ़े झाड़े हैं। जे हमार बिटिया कहती दई नहीं दिया तो का लागी जाई आए? नीकी नीकी साड़ी 2-2 हजार के बहिन लइके आवा, यही जाके पहिर ओढ़ लिया जाए, अपनी जौन पहिरे उनका उतार के दइ दिया हमारी बिटियन का। दिया जल्दी भौजी होरी चिंज करी के। सासू अम्मा देखो भाई, ई तो बेजे बात ना कहा, अबे त्योहार का बात है, हम बताए दे, लड़ाई वड़ाई हमसे ना करवा रहा ज्यादा। तोहार बेटवा लइके आए इतने शौक से हमरी पंचन खातिन, हम दइ दई इनका पंचन का, हम तब ना दियाबा। ब्याह का सकना, बेटवन का बोलाई का? सासू अम्मा ई ना करे के चाहिए, अब पहिरी ओढ़ी लिहिनी, ना पहिरती ओढ़ती तो लइ लिया, तो अब पहिरी ओढ़ी लिहिनी, अब इनका चेंज करके आवा उतारे। ये चंपा चमेली बच्ची होरी, तुमहू पंचन का समझे के चाहिए, बतावा भला। आए, अब इतने शौक से इनके पंचन के मनसवा लइके आए, तोहार भैया आई, पहिरी न ओढ़ी नहीं है, आए, तोहार भैया का इमा प्यार है, साड़ी में यहाँ दुलार है, इतने जौन है शौक से गिफ्ट लइके आए तुम्हारी भौजी उनकी खातिर, आ उतरवैया नीक लागी, तुम्हारे भैया उनका ना नीक लागी। काहे ना नीक लागी भौजी होरी? सब नीक लागी। हमारे बेटवा लइके आवा, चाहे दुलहिनी पहिने, चाहे बहिनी पहिने। मने दुलहिनिन में बहिनिन में कौनो अंतर है नहीं ना। काहे का अंतर हो? जतना मया तोहका पंचन का, वैसे ज्यादा हम अपनी बहिनिन का मया था हमारे बेटवा। आओ का देख लिया, सुन लिया, जल्दी से चेंज करके आओ। हाँ, हमार भैया कुछ ना कही। नानी होरी, कहती रही कि बुढ़ंचा हमका साड़ी धोती नहीं देवाइनी, लइ ले आए चोराए चोराए हमारे बेटवा, आ धर लिहिनी, हमका आँखिन देखौबा तक का नहीं भाई। अब जब सामने पहिरी ओढ़ी के खड़ी भई तब पता चला कि हमारे बेटवा साड़ी धोती लइके आए बम्बई से। जैसे लागत कि हम पहिरी ओढ़ी लई था, हमारे बेटवा कमाई, हमारे बेटवा लइ ले आवे, अब बता चुप्पे धर धर लिए, हमका बतौबा तक का नहीं भाई। चुप्पे जा उतार के जाऊ ना, चेंज करके ला, हमार भैया लइके आवा है, ठीक है? जितना तुम्हारा अधिकार हमारे भैया के चीज लाई पहिया, वतना हमारा पंचन का अधिकार है हमारे भैया के चीज बत्तपा। ये बुढ़ंचा, ले आए रहे, हम सोचे रहे बताई दिया बे, तो तुम फिर दूसर साड़ी न लिया हो, ई खातिर नहीं बतावा रहे, का पता दुई दुई ठैया मिल जाए, तुमहू लइ दियो, लेकिन वैसे तुम नहीं लिहो। आ जौन लइके आए, वही कहाँ बहुत पहिरे ओढ़े का पाए रहे ना, फिर हम उतारी के तोहरी बिटिया ने तो दिया कहाँ। हम का कही तरन चंपा चमेली बच्ची होरी, पूजा पाठ कई लेत, फोटो उटो खिंचाई लेती नहीं साड़ी पर के, तो बाद में यहाँ तुमका पंचन का एकदम से दे देत, अपने ससुरे ले ले जातू। नहीं, नहीं, रहे दिया, पहिरी ओढ़ी हम ना लियाबे। हम पूजा पाठ करबे, फोटो खिंचौबे, आ जौन है कि व्हाट्सएप पर स्टेटस पर लगौबे, ठीक है? तब लइके जाबे अपने ससुरे। यही कोरी साड़ी हमरे पंचन के लगे रही कि चला करवा चौथ मनौबे, उ तो सब पहिरी ओढ़ी आही। तो लइके तो आए ना पंचे कोरी साड़ी 2-2 हजार के, लई नहीं लिए तो पहिरो ओढ़ा जाए। तो बच्ची होरी तोहिन पंचे यही साड़ी ओढ़ पहिन लिए जौन लइके अपनी पसंद का 2-2 हजार वाली। जतना हमारी बिटिया कहत वतना सुना, वही का तुम्हारी पंचन के साड़िन के आगे नहीं पसंद है जौनी लइके आई तो का करे? जल्दी चेंज करके आ फटाफट। चेंज करके अब तोके मोंगरी उठाई, सुन तू नैन मुँह लटकाए खड़ी दुई जनी। देख लिहा बहिनी होरी, यही बीत की है हमारी नंद लोग। करवा चौथी के दिन एक तो चली आई हैं, ऊपर से बवाल करती हैं। आई जौन इनके मनसवा लइ ले हैं, बताओ, ई साड़ी उतारी उतारी अब इनका दिए पहिने ओढ़े का। हाँ बच्ची होरी, ये बीत की नंद तो कहूँ का ना मिले। अब बतावा भला, अब उतारी उतारी इनका पंचन का साड़ी दिए, दूसरे पहिरे ओढ़े। नीकी साड़ी देखी न इनकी, तुरंत जौन है मन बदलि गवा है। अब का करे, जौन मनसवा प्यार प्रेम से लावत तो मेहरियन का ज्यादा पसंद आवत, चाहे 100 रुपया वाली चीज हुए, चाहे हुए जौन है 1 लाख वाली चीज। मगर अब देखो, इमा प्यार छुपा रहा उनके मनसवन के, साड़ी धोवत इनका, बताओ, नंदरानी पहिरिहैं ओढ़िहैं वही जगपा, आई पंच नहीं पहिरे ओढ़े पाए नहीं, कत्ता खराब लागत है। अब बताओ, ना तैयार होती, पहिरते ओढ़ती तो बात रही कि चलो बे, पहिरबे ओढ़बे नहीं, मैं तैयार होई के साड़ी उतरवाई लिया है। ई तो बहुत गलत बात है। आप लोगन के नंद यही बीत करती हैं का? आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। हमारी नंदर के आदत हमका पचे बिल्कुल अच्छी नहीं लागत है। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो भाई। नए जौन प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, और करवा चौथ की आप सबका बहुत ढेर सारी शुभकामनाएं। अभी से 2 दिन बची हैं और करवा चौथ के, तब तक आप लोग इतना तैयारी में जुटे रहो भाई, अपने अपने एक्सपीरियंस शेयर करत जाओ, अपने अपने पूजा पाठ बतावत जाओ, एक एक हियाँ कहीं भी थोड़ा थे सब कुछ शेयर करत जाओ कमेंट बॉक्स में। तब तक के लिए बहिनी होरी भैया बाबू लोग दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी करवा चौथ। कै बजि गए? देखी तो मोबाइलिया में। हाँ, 3 बजि गए। एकदम 3 बजे राइत हमार अखिया खुला है। चली देखी, रसगुल्लवा मंगाए रहन झिनकू के बप्पा से, ले आई उहे खवाई दिए, उनका अपनो खाई ले और पानी उनी पी ली, जानो दिन भर प्यास ना लागे। देखो इनका सबके घोड़ा बेच बेच सूती ही नीचिन ते, तनको होश हवास है कि ला तनी उठ के पानी पत्ता पी ली, सुबह से फिर करवा चौथ को उपास लग जाई। लेकिन नाही, काहे उठिए, बड़की जीजी तो है यही इनके सब जनी के खातिरदार करे खातिर। चलो ठीक है, बड़ी बड़कवा हम हई घर में तो हमें सबके लेके चले के पड़ी। हाँ, नहीं करिहैं इनके सब है तो हमें तो करही के पड़ी। चली जाई रसगुल्ला ले आई और दे दी खाए पनिया पी लिया कुलहिन। जगाए जाइत है। हाँ, जानो लेवली खमाई तो लिक उठी जाए इनके सब है। हे बहिनी, गुठला हो, गुठला, अरे उठो, ई रसगुल्ला खाई लो, पनिया पी लो, उठो। हाँ, हाँ, भौजी उठित है, बस 2 मिनट। हे ललकी, ललकी रे, अरे उठबू हो, उठ के पानी पत्ता पी लिया, उठो, 3 बज गए भोरे का। हे दखिनहा, दखिनहा हो, ए पहिले कहत रही कि हम सबसे पहिले उठ के सबका पानी पत्ता दे पिए का। देखो, जगाए पे ना उठत ही। हाँ, हाँ, जीजी, उठित है, उठित है, रुक जाना। उठित है, उठित है नाई, उठ के बैठो, हम रसगुल्ला लेके आवत है और पानी लेके आवत है, खाई लो, पी लो, तो फिर सूतो, फिर उठियो 5 बजे, 2 घंटा बाद और। हाँ, हाँ, जीजी, उठित है। उठ के बैठा माई लोग, अगर जो आग बाद नाई उठी रहबू ना, तो मिली उली नाई रसगुल्ला, हम कुल खाए पानी पी ले, जान लियो। देखो, इन्हन के दीदा में डर नाई बाटे। हे ललका दखिनहा, गुठला, अरे उठबू कि नाई सब जनी हो कि खाई ली हम कुल? उठ गए, उठ गए जीजी। उठ गए तो आओ, दू दू ठो रसगुल्ला खाए पानी पी ले, आओ जल्दी जल्दी। भैया हमारे जीजी, कैसन आवाज आवत बाटे? कहूँ चोर वोर तो नाई अपने घर में घुस गए जीजी? हो सकत है वो दखिनहा, कौन भरोसा चोरन का दादा। अरे बाप रे बाप, अपने घर में चोर। अरे हमारे जीजी, गोहार लगाओ, गोहार लगाओ हमारे जीजी, नहीं तो कुल जेवरा पतिया कुल उठा ले जाए तो का पहिना जाए अपने लोग आज करवा चौथी हम जीजी। अरे माई, नहीं के गोहार लगइबू तो जौन लिहे दिए वही सर सामान लेके अब भाग जइहें, फरार हो जइहें। आओ चलो धीरे धीरे देखा जा चल के किया हुआ है, केकर इतना जुर्रत होई गए बड़की जीजी के घर में चोरी करे आए बा। चलो। हाँ, हाँ, हमार जीजी सही कहत बाटी, चलो। आओ, आओ, धीरे धीरे आओ। सभे सूता बाटे घोड़ा बेच बेच, सबके देख के आवत हई। चली अब बैठ के खाई ली नेटिया तक दादा, बिहान उपास रहे का बाटे। हमसे ना हो पाई इतना भूखा प्यासा रह के चल के उपास रहे का, ई नाते भर ली था। हाँ दादा, हमें भूख नहीं बर्दाश्त हुआ था, खाली पेट चली मर्दे खातिर करवा चौथ उपास रही, हमसे ना हो पाई। हाँ, हमें तो 2 घंटा में कुछ ना कुछ खाए के चाही। अबहिन खाई ली थे, पेट भरा रही और सबके सामने हम फुर्ती रहा, फुर्ती, तब बूढ़ा के नजर में हम और ऊपर होई जावे। तीनों जनी अपन उहीं मरिहैं, भूख से छटपटइहैं, आ हम तो एकदम टन टन रहब, टन टन। अरे हे ललका दखिनहा, देखत बाटी कौन चोरनी आए बाटी, आ का चोराए के लीलत ही, खाना ठूसत बाटी, खाना, उहो पछिलारे के 3 बजे। अब बिहान सुबेरे रहिहैं करवा चौथ के उपास, ऐसे क्यों रहा था दादा? अरे हमारे जीजी, इतना चालबाज मेहरारू हम कब्बो कहूँ नहीं देखेन। मने केहू दूसरे खातिर उपास रहिहैं, अपने मर्दे खातिर तो उपास रहती लंबी उम्र के लिए। हैं? मर्दे से कह धोखा दिया थी तो सास नंद जेठ जेठान के नहीं दी है भला ये। अरे दखिनहा बड़की जीजी, ई सुनत नाही हो काव कहत बाटी? अपने लोग के बूढ़ा के सामने, मर्दन के सामने ना नीचे गिरावे के प्लानिंग करत बाटी। अपना तो थरिया भर खाई के तड़ तड़ रहिहैं, अपने लोग छोटका भौजी बहुत हुसियारी लगावत ही। अरे बहिनी गुठलाई, तहार छोटकी भौजी हुसियारी लगाए है ना, त हमनो कोनो पागल और बुद्धू गवार नाई है। आनी बानी में पढ़े है, आनी बानी में 5 तक, हमरो सबका भी दिमाग बाटै। हाँ, लगावे आपन दिमाग, हमरो सब लगाइत है। देखी त कैसे हमरे सबके नीचा गिरइहैं सबके सामने। काव करे वाली है रे दखिनहिया, ते काव करबे? अरे हमारी जीजी, बूढ़ा के सामने अगर जो हमन के नीचा देखावे के कोशिश किहीं, हमन के मर्दन के सामने हमें बेइज्जत करे के कोशिश किहीं, त एनहू बचिहैं ना, इनके काला चिट्ठा जौन चेहरा बाटे ना, सबके सामने ले आइब, सबके सामने। हाँ, किया कौने के पानी का हई। लेकिन ऊ कैसे हो दखिनहा? अरे हमारी जीजी, एप्पल वाला अपन मोबाइलिया कौने दिन रात के कामे आई, उही में इन्हें कैद कइ लीथै, कैद, खींच लीथै फोटो और वीडियो बनाई लीथै। ज्यादा चपर चपर जो तो सास ससुर और मर्दन के सामने करी ना, तो सबके उहे पोल देखाई देबे इनका, देखाई देबे इनका वीडियो और फोटो को सबका। हाँ, हाँ, दखिनहिया सही कहत बाटे, खींच, खींच ले फोटो और वीडियो, दो चार ठो भी बनाई ले, बनाई ले, खींच ले खात के इनका। थरिया भर लेके बैठी भतार काटा, हाँ, करवा चौथ के भूखी रहिहैं, नौटंकी करिहैं, नौटंकी। पछलारवा खनवा और नीक लागत बाटे। तो हमें रोज लागत बाटे उठे के खाए के पड़ी। हाँ, हाँ, भरा, भरा, भतार काटा, हुरो, हुरो, पछलारे खाना बड़ा नीक लागत है ना तोहरे। खाओ, खाओ, बनाइत है तोहार वीडियो और फोटो खींचित है। खींच लिहन हमारी जीजी, दो चार ठो वीडियो बनाई लिहन और दो चार ठो फोटो खींच लिहन। अब चलो यहाँ से, यहाँ खड़ा रहे अच्छा नाई बाटे। बहुत अच्छा किहू दखिनहा, खींच लिहू, संभाल के रखे रहो, काम आई। आ चलो अब का सुतबू, 5 बजि गया बाटे। दलिया और उड़दा उड़दा भिगाई दियो, डुबकिया फरवरवा बनावे खातिर। हाँ, सजोग बनावे के लागी। आ चलो जल्दी जल्दी काम कर लिया जाए, फिर मेहंदी उहदी जौन बचा खुचा बा लगाई लिया जाए। ठीक है हमार जीजी, चलो। हाँ, पेट भरि गा। चली अब पानी पी ली दो चार गिलासा। सबके लागी कि हम भूखी है निराजल। बड़ा मजा आई। चली था, चली एका माज वाज के थरिया रख दिया, जानो केउ जान ना पावे। ए दुलहिन लोग, होई गा तोहरे सबके खाना पानी कि नाई? ई मार के लत्तियानी तीनों जनी नाई हुआ ता बाटे। यहाँ सबके घरे होई गए, सब तैयारो होई गए, हमरे घरे खनवे नाई भाई। बनौते तो है बूढ़ा, कहूँ बैठी है, जौने मुँहे उठी है सुबह में से, करते तो है, एको घड़ी देखियो हमें बैठत फालतू। केकर पटदारी करत बाटिउ, केका सुनावत बाटिउ? छोटकी दुलहिनिया के, छोटकी दुलहिनिया जाके देखो कितना चमकत बाटी। एक ठो एनके सब जनी है, फूल के बनी है, मुरझाई गई, मुरझाई, एक दिन पानी पत्ता नाहीं मिलाता एक दिन। अरे बूढ़ा, तोर छोटकी पतोहिया कैसे काहे चमकत बा, उ तो हमने जानी था ना। छोटकी जीजी, देखाई दी का बूढ़ा के फोटोया और उ बिडौआ, उनके छोटकी दुलहिनिया के मुँह चमकत बा। जाए दो दखिनहा, आज त्योहार के दिन हुआ, करकच नाई हम चाही था घर में। अम्मा हो देखो, ई सड़िया नीक बाटे, 5000 का साड़ी बाटे, हमार अम्मा दिहे रही, कहीं करवा चौथ में पहिर लिहू। अगर ई ना नीक हो तो 10,000 वाला निकाल ली, पहिर ली, बताओ। आई गई बड़की जीजी, दखिनहा ठेकना, ठेकना आई गई, एक थरिया ली लिख के करवा चौथ भूखी हूँ। अरे दुलहिन नीक बाटे, लाल लाल भी है यो बाय, पहिला पहिला तू करवा चौथ उठावत बाटू तो नीक बाटे, यह पहिर लिया। ठीक है अम्मा, पहिर ली था। सबसे बढ़िया, सबसे नीक साड़ी हमरे ही रही और सबसे सुंदर हम लागब। कितना ग्लो ग्लो करत बाटे ना अम्मा हमार गलवा लवा, देखा ई, हम नाई मुरझान ही, ना हमरे पियास लागे, ना हमरे भूख लागे। हम इतना तोहरे छोटके बेटवा के मोहाई था अम्मा, इतना मानी था, वही के नतीजा हुआ कुल। हाँ, हाँ, दुलहिन, उ तो कुल देखाते बाटे तोहरे चेहरवा पे, कितना हमरे बेटवा के मानत मोहात ही, ई नाते इतना खिली है आज, नहीं तो और सभे देखो, सबका चेहरा उतरि गया बाटे, और तोहार एकदम खिला बाटे, खिला। हम आ जाए, जाए, हमसे नाई बर्दाश्त हुअत बाटे। इनका बोली भाषा ना हमें नाई बर्दाश्त हुअत बाटे, ना हमसे देख जात बाटे। कहो तो देखाई दी फोटो या बूढ़ा का, देखाई का? कि काहे इनके पतोहिया के गलवा चमकत बा? कंट्रोल, कंट्रोल दखिनहा, कंट्रोल करो आज। आज हम नाई चाहित घर में बवाल हुआ है। हाँ, बिहान देखाई दी, बिहान फोटो उटो कि देखियो अपने छोटकी पतोहिया काहे उनका गलवा चमकत रहा। हाँ, हाँ, दखिनहा बड़की जीजी सही कहत बाटी। जनबे करत ही बूढ़ा राई के पहाड़ बनाई दी है। लेकिन तू जल्दी से नहाए धोए तैयार हो जा, जाओ। ठीक है अम्मा। ललका दखिनहा अपने उ लोग तैयार होइ जावा, जे डुबकिया बस एतनी भर और बतक जाए, ओकरे बाद उतार दियो, चूल्हा उल्हा बुताई दियो, ओकरे बाद चलो तैयार वैयार होइ जावा, जाने अन्हियार हुअत बाटे। ठीक है जीजी। चंदा मामा रे आइन परे आइन नगरी हमारे आइन हो, चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी नजरो ना आइन हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी नजरो ना आइन हो। चंदा मामा आइना झलक दिखाइना। दुलहिन, पिछले करवा चौथ में जतना हम आपसे वरदान मांगे रहेन, सब कुछ हमें मिल गए बाटे। जैसे आज हमार झिनकू के बप्पा हईन, हमरे साथ साथ, हमरे साथ खड़ा हईन, वैसे हमेशा जिंदगी भर रहें माता रानी। ऐसे हम सदा आपके करवा चौथ भूखी रही, सदा सुहागन रही, ऐसन आशीर्वाद देव करवा मैया। जय हो करवा मैया। हे करवा चौथ वाली मैया, अब आपसे का छुपाई, आपसे का छुपा बाटे, हमार तकलीफ तो जनते हो। बस इहे तकलीफ बाटे कि हमार सलोनी के पापा हमरे लगे रहें जिंदगी भर, बम्बई दिल्ली ना रहें। अब हम करवा भूखी है, अब हमार व्रत के तूरी? होतिन त केतना अच्छा लागत। करवा मैया, उन्हें हमेशा हमेशा के लिए गाँव में शिफ्ट कइ दियो, गाँव में आई जाए, हमरे लगे रहें। हाँ, इहे हम वरदान मांगित है, और सदा सुहागन के हम आशीर्वाद मांगित है माता रानी। जय हो करवाली मैया। हे माता रानी, सदा सुहागन का आशीर्वाद देव। हर साल ऐसा आपका पूजा पाठ करी, हर साल भूखी रही अपने कल्लू के पापा के लिए। हमरे कल्लू के पापा के तनी सद्बुद्धि देव, लुंगी बंडी से पैंट शर्ट पे आवे। 12 मास लुंगी बंडी पहिनत है, हमें अच्छा नाहीं लागत है करवाली मैया, तो उन्हें सद्बुद्धि दियो और हमें आशीर्वाद दियो। जय हो करवा चौथ वाली मैया की जय। तो भैया, बहिनी, दीदी लोग, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लागे होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कियो। और आप सबके भी हैप्पी करवा चौथ हमरे तरफ से और हमरे पूरे टीम के तरफ से, आरोही के पूरे टीम के तरफ से, ठीक है? का जानी कहाँ कराई गए कलुआ के बापा, सबेरे से उठी बैठी है ना, आ का जानी कहाँ का निखरी गए। घर से निखर जात, गायब होइ जात, सब काम से छुट्टी मिल जात। देखी त फोन लगाई भला। देखा त भला, घंटीवा जात है मगर मजाल कि फोन उठाई लिए, एक घंटी वही है। देख लिहन वही है ना कि कलुआ का महतारी का फोन आए, तब ना उठाई है। हेलो। कहाँ बैठी है सबेरन से? अरे यार, ना इसी यार, तनी का जौन है कि खादी का पैसा दिए। अच्छा ठीक है, जहाँ हुआ फट्टे फट्टे घर आओ, बहुत इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है? का होइगा? कहूँ तबियत खराब होइगा का? अरे तुम अइहा कि सब बात फोने पे पूछ लिया हो। अच्छा चलो ठीक है, रखो, अब आई था। चलो आए जा जल्दी, हमहू तैयारी कर लई, इनका हम धंधा बताई फिरी। जल्दी जल्दी हम बासन भड़वा निकाल लई। कलुआ के महतारी। आई था, रह जाओ। का जानी काहे खातिर इमरजेंसी काम कहि के बोलाए लिहिस। का है, काहे खातिर बोलाए रहे? अरे घर में बहुत इमरजेंसी सब काम है, जाना तो नहीं करवा चौथी आई। अरे तो इमा हमार कौन काम, करवा चौथी आई? तो काम तो सब तुम्हरे पंचन का है। संझा का यहाँ पूजा पाठ के समय हम हाजिर होइ जाबे बस। अरे पूजा पाठ तो संझा का करे का है, मुदा दिन भर जौन काम रहत वो का करी? ऊ को करी मतलब तुम करिहो, को करी? ई का है, बासन हमका काहे थम्हाई दिहे? मांज डारा जाए, बासन थम्हाई दिहे। ई खातिर तो बुलाए न, इमरजेंसी काम है। करवा चौथ यही काम धंधा न करे के पड़ी, ऐसा नहीं। सुबेरे से भूखे बरते आखिर हवन, ऐसन हम पूरा काम कैसे कर लिया बजू हकर हकर हाथ। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, आपा लोग खिया ई बीत काम करवाई जाती, मेहरिया करवौती हैं करवा चौथ के रोज। और मने बरती हैं तो बासन हम मांजी। अब भैया बाबू बहिनी उनसे का बतावत है, मांजे के ना पड़ी, सबके घरन में हम नहीं मांजत ही। दे दिया रुपया, दे दिया 1000 खान, जाए बूटी पार लिए। कौन रुपया? कस रुपया? बूटी पार ले नहीं तो वहाँ ये 1000 रुपया दे तो इनका ही थोबड़ा सेट करावे चाहिए। देखा कल्लू के बाप, हमसे ज्यादा ना गुस्सा न देवा, हमार पारा हाई करवाओ। पूरा एक एक साल बीत जात है, ना तो कबो हम बूटी पार ले जाई, ना एबर सेट कराई, ना तो कुछ कराई। एक साल बाद ही करवा चौथी आवत, तो इका ना मना करा, ई पा तो हमका जान का पड़ी। टोला मोहल्ला के मेहरिया सब करवाए आई, खाली हमहिन रह गएन पूरे मोहल्ला में यहाँ। अब फटाफट जल्दी से पैसा निकालो बासन रखी के, फिर जा बासन वासन धोई लियो। हमरे पास पैसा वैसा नहीं ना, हम बताए दीना। का या भाई, काहे के लड़त जात हो? अरे छोटकी चली है ना का बूटी पार लिए? हम तैयार होई के आए गए ना। हाँ बलिया, पूरा टोला ही जाए रहा बूटी पार लिए। कहीं नहीं आई बड़काई जीजी, सबके रुपया मिल गया, वही मनसवा निखार दीहिन जियाबन से, लेकिन इनसे रुपया नहीं निखरती जल्दी से। अरे दई दियो देवर राजा, करवा चौथी एक साल बाद ही आवत है, कौनो रोज रोज थोड़े ही बीत का त्योहार आवत है। आखिर हमहू पंचे जाए रहन सब जनी, कुछ नहीं तो अपन इसियल फीसियल तो कराई नहीं आई है। अरे भौजी, तुमहू जौन कहतू है, तुमही ने आदत बिगाड़ी है पूरे टोला मोहल्ला वाली मेहरियन का। ई का कहा देवर राजा, हम काहे आदत बिगाड़े हन? अरे ना जाओ, ना भ्या जाओ। अरे अब बूटी पार ले होई के चमक के ही तुम्हारी मेहरिया तुमका सुंदरी लगी है। ना दिया खोए तो ना दिया पैसा, हम जाए थे, लेकिन ये भी तो ना कहा कि हम बिगाड़े हन। ए बड़कई जीजी, तुम खड़ी रहा 1 मिनट, अबहिन हम पैसा निकाली इनके जेब से। लियो, मिलबा भवा तो खाली 10 रुपया इनके जेब में, हमारे फटीचर। चिंधी चोर हैं, कबो इनके रुपया जेबे में रहा थी, रहा थे तो सब उड़ाए खाए रहा थी। अब का होई फिर छोटकी? एक काम कर, हमसे लइ ले, बाद में यहाँ फिर द्यावा करे सो। दइ दिया भौजी, हम द्याबो ना करब लौटारि के, दइ दिया पैसा। अरे बहिनी, हम जाइत है फिर। हाँ, नहीं त पता चले हम पैसा दइ देई, लौटारि के मिलबे न करे। रुकि जा बड़कई जिज्जी, रहि जाओ, जाबे तो हइये ब्यूटी पार्लर, चाहे हमका आज चौरे गेहूं बेचे का परे, करवा चौथी आही, ऐसन थोड़े मानब। हाँ? हले आपन रुपया धई राखो। देख कलुआ क अम्मा, हम कहि दीन, धान गेहूं तोहिका बेचे के नहीं कुछ। रोक के तो देखा, कटवही लगवही निरवही हमहू करित है। ऐसन थोड़े धान गेहूं आई जात घर मा। सही तो कहत हमार छोटकी। चल रे छोटकी, ले अपन बेची बाच के चला जा ब्यूटी पार्लर। तू भी तो बेची बाची ले अपन जौन लिए क होए लइ ले गठरी मुठरी, हमहू जाए अपने मनसेधू से कहि दई जाए। चौका बासन कर राखे, रोटी दाना बनाए राखे, हम पंचे जब तक लौटी। चलो बड़कई जिज्जी तुम जाओ, हमहू अपन लइके बोरिया मा आइत। ई करवा चौथ होइ गई कि हमार पंचन का सजा होइ गई? चलो बड़कई जिज्जी, बेच लिया, अबे बेच के अपन सब सौख सिंगार सब आई जाई, ना दिया है रुपया तो। चल रे छोटकी, चलो। आज हमहू अपने मनसेधू से कहि दे काम धंधा करो पहिले, फिर हमका चलो लहंगा देवावे। 10,000 रुपया से कम ना लियावे लहंगा। हे भगवान, ई करवा चौथ होतइ काहे खातिन? ई मनसेधुन का ई बरते नहीं, ई तो मेहरियन के खाली शौक सिंगार और मेहरियन का जौन है शॉपिंग करे खातिन करवा चौथ आवत। मनई के लंबी उमर बढ़ावे खातिन थोड़े आवत है। चली, हम पहिले बासन घसल लई बैठ के, तो रोटी दाना बनाई। ई तब आई जाए मुँह चमकाए के आज बरते है, आज कुछ ना करिया। त्योहारे के दिन को खइयास करई। चला संझा कइहाँ पाँव तो छूबई करी। कब तो जिंदगी में छुआ तो नहीं, 21 साल बाद ही नंबर आवत है मेहरिया से पाँव छुआवे का। हो लगाएला जब ये लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू कमरिया। ए झिनकू के बापा, कुछ कही तो सुनत हा? अरे का मोटकी, गाना सुनाई दे हमका। हम कही तो उठ जाओ। हलो, झाड़ू ले लिया, हम जाई जा ब्यूटी पार्लर। भौंवा सीट करावे, फेशियल करवावे के। पूरे घर मा झाड़ू बहारू कर डारे, रोटी दाना बनाई लिया संझा कइहाँ। आखिर तुमहिन पंचन का तो खाए के, हम तो बरतिन हन। अपन कराए आई जाए अपन, फिर संझा कइहाँ हमका तैयार हुआ, टेम नहीं ना हमारे पास। देख लिया भैया हो, अरे ये तो जुरुम, सारा सारा जुरुम मनसवन के ऊपर करवा चौथ के दिन। अरे जुरुम नहीं तो सबके घर मा सब कऊ करत। अब इन छोटकी जौन छोटकौना कइहाँ बासन दे आई एक तसला मांजे खातिर। का काहे छोटकौना बासन मांजत है? हाँ तो आऊ का बासन ना मांजी? उके खातिन बरते रहा है का छोटकी कइहाँ तो बासन ना मांजी है? तुमहू, तुम्हारी खातिन बरते ना, सारा काम धंधा तुमहिन करवा दो। तब तो लंबी उमर बढ़ाऊ बाई। हम जाई जा ब्यूटी पार्लर। हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। बताओ, अपना चली गए ब्यूटी पार्लर मुँह चमकावे, आ हम जौन है कि खाना बनाए के रखी। अबे तक तुम बैठी नहीं, शुरू नहीं करे काम धंधा। जल्दी जल्दी कर लियो। अबहिन ब्यूटी पार्लर से हम आई तो हमका लहंगा देवावे ले चलो। तुरंते टेलर के तुरंते अर्जेंट हमका ब्लाउज सिलावे के है। आ 10,000 से कम लहंगा ना ले आवे, सुन लिहो। एक साल बाद ही हम शॉपिंग कर रहे हैं ना। रुपया पाया हमरे लगे नहीं 10,000, समझ गए? 10,000 का लहंगा लिया है, साड़ी वाड़ी रखी तमाम की, इन्हीं के पहन लिया। भाई अपने भैया के रक्षाबंधन राखी बांधे गई रहे तो एमा साड़ी धोती सब पहन रहे, इन्हीं के वही पहन लिए। का कहे? उ साड़ी लत्ता सबका देख ही चुका, वही बार बार ना पहिनबै। इंस्टाग्राम पे यहाँ रील बनावे का है, और करवा चौथ का है, और व्हाट्सएप पे यहाँ जौन स्टेटस लगावे का है, फेसबुक मा डारे का है, वही साड़ी बार बार सबका सोशल मीडिया वाले देखिए तो का कहिहैं? यहाँ कहिहैं कि इनके पास साड़ी लुगा नहीं जैसे, वही बार बार पहन लेती, वही रक्षाबंधन का पहनन, वही पहन लेबे करवा चौथ का। सोशल मीडिया मा है ना, तो कम से कम थोड़ा तो हमारी इज्जत लिहाज करो। ये आजकल जौन सोशल मीडिया चला, यह सार बड़ा खतरनाक हो। ये व्हाट्सएप, फेसबुक पहिले नहीं रहा तो कम से कम वह मेहरिया पहिन ओढ़ि लेती रही बार बार। अब स्टेटस लगावे के चक्कर में यहाँ जय बार त्योहार हुआ में जय बार इनका साड़ी लुगा चाही। हम जाई तो जल्दी जल्दी कर लिया, अपन साइकिल वाइकिल रेडी राख्यो। नहीं मोटरसाइकिल निखरवाई पावत हो तो साइकिल रेडी राखे, हमका 10,000 का लहंगा चाहिए, हम नहीं जानित कुछ। आ नहीं तो आज हम अनशन ले लिया, काम धंधा ना करब कुछ। जौन चली जाई तो घास लावे, चार चार भैंसी राखेन, हरहा राखेन, तो हम कुछ ना करबे, बैठे फिर जौन दूध माठा ले लात हो। आज तो ई करवा चौथ ही भगवान होइगा कि जैसे हमार पंचन का जौन है कि दुश्मनी करवा चौथी से निकारी जाए रही हमरे पंचन के ऊपर। जतना हमार पंचन के लंबी उमर ना बढ़ई है, वतना तो ई खाए लेती ससुरी, खून चूसी ले है पूरा दिन। अरे बहिनी, हमरे कर दियो जल्दी से फेशियल, जाने कि नहीं, बहुत काम घर मा है। देखो, एक एक लोग को तो मैं कर सकती हूँ, चाहे तुम्हारा पहले कर दूँ, चाहे इनका पहले कर दूँ। बहिनी, हमार पहले करा, जाने कि नहीं, बहुत काम है। हाँ, अपने मनसवा कइहाँ बासन दई के आन के बासन वासन धोए के रखे हो। अरे छोटकी, तोहू कराई ले साथी, एक एक करके कराई लीन जाए। हमका देखा, अब बार बार सेट करावे के, मेहंदी लगवावे का है। अब तुम दोनों लोग डिसाइड कर लो किसको पहले कराना है। ऐसा करो ना मैम, दोनों जन का सतहवा ही कर दियो ना। ई इतना बड़ा जौन है कि धागा, इतना बड़ा ऊन काहे खातिर लाई मैम? अरे, तुम लोग की आईब्रो सेट करने के लिए। हाँ? अरे बहिनी, ई का आय का तो, ई इतने मोटे धागा से करिया भौंह सेट? हमारे यहाँ तो इसी वाले धागा से भाई होता है। अरे बड़कई जीजी, कौन से ब्यूटी पार्लर में यहाँ लइके चली आई? ए बहिनी, भौंह सेट करे तुम रहे दियो, का धर दियो, जाने कि नहीं फेशियल कर दियो तुम। चलो ठीक है, लो मैंने रख दिया। अरे कम से कम तय कर लो कि मुझे आईब्रो सेट कराना है या फेशियल करवाना है। बहिनी, फेशियल तुम कर दियो, भौंह सेट कराई लेब अपने टोला मोहल्ला वाले से। ला ऐसी मुँह कर ला, तुम्हें फेशियल कर दे, फिर उनके करी बाल के कटिंग वटिंग। होइगा कि नहीं मेम साहब? अरे हो गया, हो गया तुम्हारे फेशियल। हाँ, अरे मेम ने तो करिया करिया लगाई दिया तो गोर गोर उज्जर उज्जर मुँह कैसे होई? अरे हो जाएगा ना, टेंशन क्यों ले रहे? अभी इसको निकाला जाएगा, उसके बाद उज्जर उज्जर मुँह हो जाएगा। ला मोटका देवी, तुम्हारे भी कर दूं। ए मेम, जाने रहे, उज्जर मुँह ना होई तो हम पैसा दियाब ना। बड़ी चालाक हो तुम, उज्जर हुए चाहे ना हुए, पैसा तो तुम्हें देना ही पड़ेगा। अच्छा ठीक है, करो पहले। लो, हो गया तुम्हारे। बड़ी जल्दी मेम होइगा, 2 मिनट में। ये 2 मिनट वाले हैं फेस पैक, बस निकालो, लगाओ, बस। चलो ठीक है मेम साहब, कितनी देर तक बैठे पड़ी है भाई? अरे बस 10 मिनट बैठो, उसके बाद सब ठीक हो जाएगा। अभी मुँह धुल लेना फिर। अरे चलो बड़कई जीजी, जल्दी से होई जाए, अब लहंगवा लिए का है चल के मार्केट में। बस जल्दी से होई जाए, आज पूरे टोला मोहल्ला वाले में सबसे ज्यादा चमकई है। अरे देखो मैडम, हमारा सूख गया कि नहीं? बस मेम साहब, हमारा हो जाए, फिर बार बार सेट कर दियो। अच्छा ससुरी मेहरिया फंसाए के रखिनी, आज बताओ अपने हाथे न खाना बनावे के परी। भैया, ओ बड़काऊ। का यार ये छोटकौना? अरे भैया, आटा लान है तनिक सानी के, हमरी दू ठे रोटी पोए देतू, सेक देतू। वो का है ना, सब्जी उब्जी साग वाग तो बनाए के धरियान, रोटी नहीं बनाए पाई। तो तुम्हारे घर मा वहै हाल है। का करी भैया, भौजी तो आदत खराब करे छोटकी के। अब भौजी गई ब्यूटी पार्लर तो वहू का लई गई कलुआ का महतारी का। अरे चलो, कौनो बात नहीं ना, एक दिन के बात एडजस्ट कर लीन जाए। अब इन्हन का यहाँ शौक सिंगार कर लिए दियो आज का। ए कलुआ का बाप, तो हियाँ का करत ही? रोटी पोआवा है ना भैया से, हमका बनावे आवत ही कहाँ? बताओ भला, अतने बड़े होई गए, दू लड़का का बाप, इनका रोटी बनावे नहीं आवत है। ए झिनकुआ का बाप, चल लहंगा वहंगा देवाया, चल। अच्छा, अबे अर्जेंट ब्लाउज सियावे का है, खाना बना के धर दिस कि नहीं? बस सब्जी बनाई बहन, रोटी पोआवे जाई तरह। का कहे, अबे रोटी पोआवे जात हो? हम कहे ना कि जल्दी ब्यूटी पार्लर से आई हम, जल्दी तुम सब काम करी होए। अब बताओ भला, हमका लहंगा देवावे को चली लइके आए? बताओ, अबे रोटी पोआवे, जल्दी जल्दी पोआओ। अच्छा, हम और देख लई, तैयारी कर लई। आ तुम आओ, रोटी पोए दिया है बड़काऊ, चलो अपन लइके साइकिल बग्गा देवाला चले, हमका साड़ी लुगा नहीं लहंगा देवाला चले। बड़काई जीजी लहंगा लिए जाती, हमको देवाया चले। बड़काई जीजी, कौने दुकान चली हो? अरे चलती नहीं वही बनिया वाले, महिमा सब कुछ मिल जाई, चाहे लहंगा ले लीस, चाहे साड़ी ले लीस। हाँ, तो हमार पंचन के जेब अच्छे से ढीली करिन के रही है, कामो करी, फिर इनका जौन खर्चो दई। चलो भाई, कलुआ बप्पा बियार न लगाओ, चलो रोटी बड़काऊ पौते ही चलो। तुम आओ झिनकू बप्पा, जल्दी पोई दियो, फिर चला जाए। अच्छा ठीक, हम बनाई थे रोटी वोटी। हाँ, चपरिया दे हैं अच्छे से। आजा, आजा, आजा भाई, करवा चौथ के लिए सेल लगी, लहंगन की सेल लगी, आजा भाई, आजा। आजा बहन जी, आजा भाई, कौन सी लहंगा लेना, कौन सी पिंक वाली लेना, व्हाइट वाली लेना, मैरून वाली लेना? लहंगवा तो बहुत बढ़िया बढ़िया कहीं नहीं रे छोटकी। ये बड़कई जीजी, हमका तो वहाँ महरून वाला पसंद आए रहा, करछा करछा जौन है। अरे भैया, इनके दाम तो बताई दिया, कौन दाम का है? अरे ले लो, दाम की क्या, आपस की बात है, समझ बूझ लेंगे। अरे कलुआ का बप्पा, देवाई दे, आपस की बात है, कौनो बात है, दिक्कत है वाली बात नहीं ना। अरे वही खाली कहा था यहीं भी का पैसा ना लिया है? देखो, ज्यादा हमारा दिमाग ना खराब करो, अब दुकानी पे यहाँ जौन कही तो जौन ले दियो, चाहे जितने का हुए। भैया, ये वाला कतने दाम है का है, कै पैसा का? अरे वाह, जब छुए में अतना टच करे में नीक लागत, तो शरीरे पर जब पहिरबे तो कत्ती नीकी लगबे, हेमा मालिनी फेल। हाँ? अरे, अरे बहन जी, आप लोग नीचे देख लीजिए ना, ऊपर चढ़ के उनको टच करने की क्यों गई हो? अरे भैया, जब तक छुइबे ना कपड़ा में, पता कैसे चली कि कौन जौन है कपड़ा है, कौन जौन है कि क्वालिटी का है, फैब्रिक है। अउ का भैया, सूती आए कि टेरीकाट आए, नायलॉन आए, कौन कौन कपड़ा आए, कि जॉर्जेट आए कि मच्छरदानी नेट आए। बाप रे बाप, दूना की दूना बैठ गई टिल्लहनिया पइहाँ, ऊंचे पर लहंगावा टांगे हैं। अच्छा ये तुम पंचे नीचे उतरिया, भौजी तुम आओ नीचे उतरि के आओ, पहिले नीचे मोल भाव कर ली जाई। ई कैसा बात करत तुमहू कल्लू के पापा? अरे पहिले उनका छू के देखबे कपड़वा, इतना महंगा लियाबे, ऐसे ना ले लियाबे। भैया का रेट है इनके, रेट वेट बताई दिया, नीचे उतार के अपन जौन है पैक वैक कर दिया, मनिहैं ना मेहरिया। बता भैया का रेट दाम वाम लगाई दिया ठीक ठाक। अरे भैया गांव समाज के तुमसे का ज्यादा लियाबे, 10,000 से भैया स्टार्टिंग है, 10,000 का लहंगा है और सब 10-10 हजार के सेल में लगे हैं। बता भला, 10,000 के लहंगा 10,000 से कम नहीं, सोचा रहे कि चलो 5,000 में निपटाई दिया भाई। चलो भैया दई दियो, अब का करिहो फिर, पैक तो करइन का परी, मेहरिया माने वाली नहीं ना आज। भैया यहाँ पैक कर दिया, यहाँ जौन हम पकड़े हैं ना। अब भैया हमारो यहाँ पैक कर दिया जौन हम पकड़े हैं ना। अरे भैया, भौजी के वजह से हमारी दुलहिन बड़ी बिगड़ी गई। अरे यार छोटका, अब का करी हम, भौजी तुम्हरे जनता ही, समझाई तो समझे का मान कहे वहाँ। रहा दिया, कौनो बात नहीं ना, आज के दिन कुछ ना कहा, आज करवा चौथ आई, आज के दिन जौन शॉपिंग करे के होए, जौन लिए दिए के होए, ले दियो, आज के दिन छूट है। चलो भैया, पैक।